अरे भोसड़ी वाले, अरे मर। गुजारा करे तो तू ड्राम बेचबा और ड्राम तो ड्राम, हमें मेहरारुओं के पटाइबा तू। बस कर, बस कर, बस कर। उठ बहनचोद। आज के बाद ई गली में कबो ड्राम लेके नजर मत आए। आज के बाद कबो यहाँ दिखाई मत दे। बहन जी, ड्रम लेही? कितना देवा भैया? रुक, रुक, तोका ड्राम बेचवाइत ह। रोज भाई चल। ले ले ड्रम। मार भाई, देख लो। पतोहिया। जी बाबूजी। ए पतोहिया, यहाँ आवा बिटिया। जा पानी ले आवा हमके। और हे देखो, हाँ। ड्रम ले आई भाई। गेहूं होई बा, हर साल दिक्कत होला, बोरिया में रखा ला, मुस्का देला ना। ड्रम ले आई, बढ़िया ठोस बा और परते में पाई गए। हाँ बाबूजी, तो सही बा है। हाँ, ठोस बा। ऐसा करा, जाल रख आवे के घरे में। हाँ। और हमके पानी ले आवा। ठीक बा बाबू। जा बिटिया। क्या बोलता है जाने, सने, चुरा लेगा माने। ए जी धनिया। जी, आ गयो का? हाँ। ताकि के बा बताई? बताओ। आज गाँव में ना, हाँ। एक मिला यहाँ ड्राम बेचे है। हाँ। ओके बहनचोद कितना दौड़ाई दौड़ाई, इतना दौड़ाई दौड़ाई, इतना दौड़ाई दौड़ाई महाराजा पूरा गाँव वाले कि अब से गाँव में ड्राम लेके कबो बेचे ही नहीं। का भो? का भा राजा जी, का भा? घर में हमरे रहते हुए ड्राम कहीं जो। तू का चाहता हूँ? आय! बाऊ! बाऊ! का रे? ऊ का चाहता तार पतो? हम ना रही घरे में। हाँ, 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 हमरे रहते हुए उ ड्राम के रखे से घरे में। अरे सारे चूतिया, कह के बुजुर्ग सर का पैसा आटा नहीं रहा, तू कभी 1 रुपया के सामान कितना दिन से कहती, "ड्रम ले आओ, ड्रम ले आओ", ड्रम नहीं ले, इसका हम नहीं आई सरवा। अब कौन तोके दिक्कत बा? का दिक्कत? दिक्कत सब भारी बा। अब हम मतलब घर में न रही बा, मर जाब हम। अरे तोके दिक्कत का बा सारे, में गेहूं रखाई। चुप बाबू, एको शब्द मत बोलो। ई बतावा, घर में ना बोरिया बा, बोरिया में गेहूं रखाई जाता है। अरे बेटवा, में घर में बोरिया के मुस काट देला, एकदम ड्रम ले भाई। हम कुछ नहीं जानी, हम जाती आई बाजारे, और हमें यहाँ तो ड्राम दिखाई ना चाहिए। रुका, कहाँ जाता? छोड़ो हमके, अब हम जाती बाजारे, 1 घंटा बाद आऊ और ड्राम लौके ना चाहिए। अरे, हे भगवान, एक ड्राम से का दिक्कत होइगा पतोहिया? का बताई बाबू, उन जैसन लड़की सोचत है ना, वैसन लड़की नहीं भाई। भैया, वो हो, जल्दी करा। आई लो भैया, अपन दो बोरिया सीमेंट का पैसा। पैसा पूरा बा ना? हाँ। ठीक बा, ठीक बा। ले ला सीमेंट, एकदम नंबर 1 का। ले ला सीमेंट। ई धंधा देखा, एकदम नंबर 1 के बा। ऊ मर्दे ड्रम बेचत रहे, इतना कुटान कूट देन कि ओकर धंधा ही छोड़े के पड़िया हमके। ई धंधा में पैसा भी बा और इज्जत भी बा। अब ई धंधा न छोड़ब अब हम। ले ला सीमेंट। वाह। I love you, madam. कुछ नहीं मैडम जी, सीमेंट बेचत रहे, लेबू? सीमेंट? हाँ, सीमेंट चाहता, कै रुपया बोरी देबो? 400 रुपया बोरी बा मैडम, तहरे बदे हम बहुत करत है, 350 रुपया हम दे देब। 350 रुपया नहीं, 300 को दो तो लेही। बड़ा चालाक दिखाता ही तो मेहरारू हो। मैडम, ऐसे करना मैडम जी, 350 रुपया देबू, एक बोरी तके सीमेंट देब और एक ठे चाकू इनाम में बा। ठीक बा, ठीक बा, लो है पैसा लो। मैडम जी, चाकू लो, अब हम जाती जाए। ठीक बा। ए बउआ, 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 आ गया का बाजार से? पहले ही बताओ, ई सीमेंट के बोरी के खरीदे सो? पता नहीं बउआ। अरे का नहीं पता, सीमेंट आई गया, ड्रामा आई गया, अब मतलब हम मर जाई। अरे काहे इतना डरात है? होई कोई के भैया अपन लई जाई। हाँ, चली। कैसन तू करते रे? निकाल के भाई पहले बाबू। हाँ जी, बोला। बाबू, देखा हंसता, कहिगा हंस मत। और ये बताइए, सीमेंट के लिया सो? हम लिया ही जी। देखा बाबू, अभी जी जी करता, पता नहीं हमरे संगे का करी। चुप! सारे नहीं तो हमार पतोह इतना समझदार बा, बताओ सारे, 2 साल का दिन होइगा, आज घर हमार ऐसे खंडहर जैसन पड़ा बा, सीमेंट लिया में पतोह हमार बेचारी प्लास्टर कराए दे घर तो का सोचत तोय? ला, जा। रुक, रुक, कहाँ चल रहे तू? जो घरे में अच्छा खाए पी के तो आराम कर, जो। बउआ, ए बउआ, चला यार, ए सबेर होइगा, अब चला गेहूं काटे। बगिया, उठ, सारे सबेर होइगा, कब का घाम घाम कटी। हाँ, बाबू। बागी, बागी, बागी कहाँ हमारा नहीं देखा था? ए? कहाँ गए? बाबू कहाँ गए ना? जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है। नंबरो स्विच ऑफ बा। ड्रम, ड्रम कहाँ बा? सीमेंट। कल तू सीमेंट खरीदे रहू ना? सीमेंट कहाँ बा? ड्रम, सीमेंट, हमार लड़का नहीं दिखाता। तीनों कहाँ बा? Drum, cement. बाबूजी, हमरा के नइखे पता उन कहाँ पर गइले बारे। हम कुछ नहीं जानी, हमें लड़का का अगर कुछ भा तो के हम जिंदा ना छोड़ब। नहीं साहब, हमके कोई शक तो नहीं बा, लेकिन साहब कल एक ड्रम बेचे वाला आया रहा साहब, ओसे हम ड्रम खरीदे रहे, सबेरे से हमार लड़का और ड्रम सर दोनों गायब बा। अरे दादाजी, टेंशन मत लो, हम हैं ना, तुम्हारे लड़के को हम खोज देंगे, इतना उदास मत हो। साहब, हमके टेंशन होता साहब। चलो, कोई मिलता है तो मुझसे पूछेंगे ना। दादाजी, आप जानते हैं उन्हें? दादाजी, आप कौन से भाषा में बात कर रहे हैं? हमें तो कुछ समझ में नहीं आ रहा है, आप कुछ समझाइए इन्हें। अरे साहब, ये गूंग है, इनकी कोई भाषा नहीं है। सॉरी दादाजी। साहब, हमके ई लड़का पे शक बा, ये हमरे घरे के रोज चक्कर मारत रहा। ऐसा है ना बाबू, चलो तुम मेरे साथ। कहाँ, कहाँ साहब? हम कुछ नहीं करे साहब। चलो आओ मेरे साथ तुम। ठीक है, अच्छा, लेकिन तुम आज और कल के बीच में बागी को कहीं पे देखे हो? नहीं साहब, हम नहीं देखे रहे उनके। अच्छे से याद करो, कहीं पे देखे होगे, कुछ तो सोच के बताओ। हाँ साहब। भोला भाला था, दिल दीवाना था मेरा। ड्रम? का? साहब, हमरे बागी के बचाई लो साहब, साहब कुछ करो, हमरे बागी के बचाई लो। तुम चलो, दिखाओ कहाँ पे है, चलो। ए साहब। आवा साहब, आवा, यहाँ चलो। चलो, अभी कितना दूर है? बस थोड़ा सा और दूर है साहब। आवा साहब, वही बा। नहीं! साहब, ए साहब, साहब, ई जौन ड्रम होई साहब, ई हमार ड्रम होई, हम खरीदे रहे साहब के। अउ जौन टी शर्ट बा साहब, उ हमरे बगिया के होई साहब, एस बागी साहब बचाइए। शांत रहो दादाजी, तुम शांत रहो, तुम लोग पीछे ही रहो। ऐसा करो ना, तुम जाओ उसमें देखो क्या है ड्रम में। नहीं साहब, हम ना जाबे। अरे जाओ यार, खोल के देखो उसमें क्या है, जाओ। साहब तू जाबा, हम ना जाब साहब। ऐसा करते हैं दादाजी, सब लोग साथ में चलते हैं उधर ही। चलो आओ, हम हैं ना, चलो तुम आगे आगे। दादाजी आप चलिए। हमके बहुत डर लगता साहब। शांत रहो तुम। ए, तुम खोलो इसको, खोलो यार। दादाजी आप खोलो। हम अकेले ना खोलब। चलो अच्छा, तुम लोग डरपोक हो इसलिए साथ में चलो खोलते हैं, चलो आओ। अरे दादाजी, आप कुछ सोच रहे हैं क्या? हाँ, यही सोच रहा हूँ कि तुम पुलिस कैसे बन गए, इतना डरपोक हो। ये सब बात छोड़ो, ऐसा करो ना, चलो ड्रम पहले खोलो। साहब, भगवान के लाख लाख शुक्र बा, हमार बेटवा में नाही बा। कहाँ साहब? ए छोटू, तुम बागी को जानते हो? इधर देखे हो कि नहीं उसे? साहब, ई त हमार बगिये हुआ। उठ लाला। और पहले तू ही बता हमके, यहाँ तू का करथे? तब का करी हम? ड्राम और सीमेंट लिया के घर में रख दिया जा। डर के मारे हम रात भर सोवा नहीं। अब यही सब रात रात ड्राम और सीमेंट दोनों लिया के, सीमेंट फेंक दिया पोखरा में और ड्राम लेके रखे रहे। अरे चूतिया, तोरे चलते हमरे पतोहू काका नहीं कहा। भैया, यह वीडियो मनोरंजन के लिए बनाया गया था। अगर आपका मनोरंजन हुआ हो तो वीडियो को लाइक करिए एंड वीडियो को शेयर करिए, चैनल को सब्सक्राइब करिए। इंस्पेक्टर साहब, अभी रोल खत्म हो चुका है, तो आप अपना टोपी निकाल दीजिए और भाई लोगों को बोलिए चैनल सब्सक्राइब करें।